वही वाली हाल ही भवा कि मांगे गए रहा पूत तो भतरवो खोए आए। अरे नीक नीक बढ़िया इलेक्शन के ड्यूटी रहा, अरे नाई प्रथम और द्वितीय तृतीय सही ड्यूटी करतू, कुछ रुपया पौतू, कुछ हाथे लागत, नवा नवा एरिया देख लेतू, नए लोगन से चार जने से मुलाकात होइ जात, भला घर से बहिरियाए के एक दिन मौका पाई जातू, वहू से हाथ धोयो, वहू गंवायो। अरे कौन आफत रहा वहाँ, कौन तुहार स्वाभिमान बूड़ा जात रहा? कोई वहाँ तुहार लेवल नाई देखे जात रहा कि तुम के हो, या कौने पद पर आवत हो। अरे तृतीय बैठत है, वहू एक मनई न्याय, और उनके काम तो सबसे बढ़िया रहत है। मशीनिया जौन है, मेन चीजिया वही वहका ऑन ऑफ करत है, वही वहका खसकावत है। मेन कंट्रोलर तो उन्हीं के हाथ में रहत है। कोई आवत है, देखत है, वह पर बैठ तो कही, "भैया, ई कोनो बड़वार अधिकारी हुई, जो उनकी मेन मशीनिया लिहे बैठ।"